हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। कुसुम मिश्रा अवधी में आप सबका स्वागत है। चरण छू के स्पर्श प्रणाम करित, आप सब जीवन मंगलमय कामना करित, अपने लिए आशीर्वाद का कामना करित है आप सबसे। बहिनी दीदी, हमारे यूट्यूब फैमिली, हमारा चाचा चाची, हमार बहिनी दीदी, सभी से हम हाथ जोड़ के विनम्र निवेदन है, फुल वॉच रख हमारे वीडियो को देखा जाए, लास्ट तक जरूर बना रहा जाए। नए गीत का आनंद है, बहुत प्यारा लचारी गीत लेके आए ही। देखा, एक पत्नी का कहत है, और एकदम अवधी है, एकदम पारंपरिक है। कैसे है हमार लचारी गीत, कमेंट में जरूर बता दें। प्यारा आशीर्वाद देही, कहाँ से देखा जात है कमेंट करके बताही। आप सबके अच्छा लगे तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दीजिए ही, और अपने चाहने वाले के भी शेयर कर दें। फुल वॉच में सब अपना आनंद लेही, सीख के गावें भी। अवध की, ये हमारा अवध है, जो हमारी अवधी है, ये लुप्त होते जा रहा है। इसलिए हमारी बहनें और हमारी यूट्यूब फैमिली, हमारी सारी बहनें बहुत ये उभार रही हैं। आप लोग फुल हमारा लोग का सपोर्ट करें। धन्यवाद। सबका सपोर्ट करें, सब बहिनी दीदी के सपोर्ट करें, ओकरे साथे साथे यह छोटी बहिनियों को सपोर्ट करत जाए। धन्यवाद। देर न करते हुए लचारी गीत के सुनावे चलत है, जेका कतौ कतौ नटका गीत कहत हैं, लचारी कहत हैं। धन्यवाद। राधे राधे। हमरा बलमुआ निठल्ला बम्बई में जहाज चलावै, हमरा बलमुआ निठल्ला मुंबई में जहाज चलावै। घर का जेवनवा उनके मन ही न भावै, घर का जेवनवा उनके मन ही न भावै। होटल से भोजन मंगावै, हमार बदनामी करावै। होटल से भोजन मंगावै, हमार बदनामी करावै। हमरा बलमुआ निठल्ला मुंबई में जहाज चलावै। हमरा बलमुआ निठल्ला मुंबई में जहाज चलावै। हमार बलम ऐसे नाहीं है, लेकिन गीत है। घर का गेड़ुआ उनके मन ही न भावै, कुअना क पनिया उनके मन ही न भावै। बिसलेरी क बॉटल मंगावै, हमार बदनामी करावै। घर का गेड़ुआ उनके मन ही न भावै, बाजार से बिसलेरी मंगावै, हमार बदनामी करावै। हमरा बलमुआ निठल्ला मुंबई में जहाज चलावै। हमरा बलमुआ निठल्ला मुंबई में जहाज चलावै। अपने मेहरारू क कदरई न करै, घर क नारी क कदरई न करै। मुंबई में सौतन पटावै, हमार बदनामी, हमार बदनामी करावै। हमरा बलमुआ निठल्ला मुंबई में जहाज चलावै। हमरा बलमुआ निठल्ला मुंबई में जहाज चलावै। राधे राधे, फिर मिलते हैं।